नहिया जाति बाटे, ना यक्को दाई बोलती चालती बाय, लगत बाय भतार काटी कौनो बात के गम से लइके चलती बाय। नीको बतिया लगाए के बहिनी लोगन बोली देती, इन्हनी अचाई जाइनी, अब बोलबे चलबे बंद कई देनी। दखिनाही, ए दखिनाही, का रानी मोरी कहाँ जाती है, नाई बोलती बाटी यक्को दाई। अब बहिनी लोगन हमार बनल काम बिगड़ल, हमार बनल जतरा बेकार कई देहला मोटकी भैंसिया पीछे से टोकी के। का हो हमार बड़की जिज्जी, का गोहरावत बाटू? कौनो काम बाटे का? मसाला साला पिसावे के बा कि सब्जी कटावे के बाय? ता तो हरदम बुराई मानी जाहली, माने हम तोके कमवे खातिर न बलाइत, हम तोके वगो नाई बलाइत बैठाइत। आ बैठ पानी नी पी ले, कहाँ जाती बाटी गलिया धइले यक्को दाई नाई बोलत चालत बाटी। हमार निगहिया पहुँच गइल छलफलत, हम सोची कवन मेहरारू जाती बाय। ए हमार बड़की जीजी, ललका बहिनी के घर ले तनी जात रहनी है। पता न कान के हमार बड़की जीजी इतनी बेर ललका बहिनी नाई आवतिन, पता न बरसातवा से कि कौनो बाती वाती के लइके बाती बैठली बाटिनी, बोलबो चलबो नाई करतीनी। जात ही हो हमार बड़की जीजी, ललका बहिनी के घर से लपक के आवत बाटी त तोहरे लगा बैठत बाटी। इहाँ आ दखिना, इहाँ आ, इहाँ आ। अकठी में कौनो बात सुनलो, इहाँ आ। सही बतिया बा। कवन बात ये हो हमार बड़की जिज्जी? बतावा हमार बड़की जिज्जी, पूछा जानत रह त बताइब काहे नाई। आ, बैठ खटिया पे तब पूछत बाटी, रुक इहाँ आ। ये दखिनाही, मैं तोरे बेटउआ के बारे में कौनो बात ही सुनलो, बड़ा हुल्लड़ गउआ में मचल बाय, कैसन कि तोर बेटउआ पकड़ाए लाल करौछी के साथ हवा। जानत रहनी हम, हम जानत रहनी हमार बड़की जिज्जी तू इहे पूछबू, त पहिले हम सोचनी जान ले तू का पूछबू। मार दूसरे के गउआ मन के बात लइके परली बाटू। केकर बाटे बिटिया बेटा बड़ा सपूत है, हमरे बेटा सब हुल्लड़ के होला करे वाला। मर्द है कि मेहरारू हमार बड़की जिज्जी, लड़का है कि लड़की, आज जान लिया हमार बड़की जिज्जी बताए के तू खाली, ओकरे कपारे पर के बार हमें बिनी नाई दिया, को झोटा नाई छोड़ब, चाहे मेहरारू रही चाहे मरद रही। ये देखि ला झूठे झूठे हमरे बेटवा से बतलात करत बा। हमार कलुआ जौन केतना गऊ मनई इतना सीधा साधा बा, आपन आँख उठाई कौनो लड़की के तरफ देखत नाई, तबो बदनाम कइले बाटू। जा हमार बड़की जिज्जी, तोहरो सरमी नाई आइल एको दाई पूछत के। का करबू हमार बड़की जिज्जी, हम अपने बेटवा के बाहरे निकरले बाटी पढ़े लिखे खातिर, SDM बने खातिर, त तोहर लोगन हुल्लड़ नाई करबा त कैसे ठीक आई? ओ देख ले झूठे झूठे बेइज्जती। ए दखिनाही बहिनी, देखा गुस्सा नाराज मत हुआ, हम सुननी त पूछ लेनी त काहे एकदम इतना भड़की गइलू, जब तोहर बेटवा सही सलामत बाय। तबे हमार बड़की जीजी तबे नाई तोह से बोलत रहनी है, गउआ में जब से निकलल बाटी घर से, ए दखिना बहिनी है बैठ लठी बात सुननी, ए दखिना बहिनी है बैठ लठी बात सुननी, खाली सब सुनते बाय, केहू देखल नाई, तवनो ते सब कान नाई टोई कउआ के दौराई। हमहू केहू के बिटिया बेटवा के बदनाम करीला हमार बड़की जीजी, जौने में सब हमार, हमरे कलुआ के पापा कलुआ के बेइज्जती करत बा। अच्छा हमार दखिनहो जीजी, बहुत बढ़िया भइल कि यही मिली गइलू। का बताई हो, देखत ही बाटू कलियावा में जाए लायक नाई बाटे, वैसी तब नाई इतनी बेर तोहर लोगन के घर अवरिया आई जाए, एकदम पानी लगल बा, हिल्ला कचड़ा बा, गोड़ नाई धरे के हिम्मत लेती। आवा, आवा ललका बहिनी, हम तोहरे घर ले लपक ले जात रहनी है, ये बड़की जीजी बीचवा में टोक लेहनी है, बैठाई लेहनी है। आवा, भल हो के मिल गइलू, नहीं तब हम तोहरे घरे जाए, तू हमरे घरे जातू। का हो हमार दखिनो जीजी, कैसन मुँह गुस्सा के मारे लाल बनवले बाटू? हाउ कालू वाली बतिया सही है का हो हमार दखिनो जीजी? ले भतार काटियो, हमें पूरा विश्वास रहल कि सब पूछत बा, लेकिन ललकी नाई पूछी, लेकिन त ललकियो भतार काटी सब ही जैसे निकरल, इहो पूछले टोकले। मने ये हमार बड़की जीजी, सब तुहे चेतावनी देला, तुहे जन इतना खराब लगी जाता बाय, तनी ध्यान वान देवल करे अपने कलुआ पे, जनती बाटू कितना चाल बिदुर बाऊ। आपन नाई केहू देखी, सबके भगवान बिटिया बेटवा दिहे बाटे, आपन आपन बिटिया बेटवा नाई सब निहारी, खाली सकतियारे हमरे कलुआ सब बैठ के निहाराला। का रे दखिनैया, तोरे हित में सब बढ़िया बतियावत बाय, मने कहीं कलुआ करौछी ओरौछी लेके चली आई, त बताओ कैसे ओकरे हथवा खाबी पियबी? मने गोरहर ओरहर रही त कौनो बात ही नाई। ए हमार बड़की जीजी, हाय देखा दखिनैया, आज सीना ठोक के बोलती बा हमार बड़की जीजी तोहर लोगन के बात पे। जवने दिने हमार बेटउआ ऐसन कई देने तो गोली मार देबो अपने बेटउआ के। बगर बेटवा के रहा, बगर लइका बच्चा के हमार बड़की जीजी, देखा मेहरारू के जबानी बाय। तोहर लोगन के हमार बड़की जीजी ललका बहिनी पूछे के पहिले तोहर लोगन के पैरे के तर से जमीन खिसक जाए के चाही, तोहर लोगन के एक हाथ नीचे गड़ जाए के चाही, शर्म के मारे डूबी मरे के चाही। कि मने इतने शरीफ घर के ऊपर लक्षण लगावत बाटी, ना तो हम वह मेर, ना हमार परानी वह मेर, ना हमार बुढ़िया बुढ़वा वह मेर, तो हमार बेटउआ कैसे वह मेर निकल जाई? ऐसा बहिनी लोगन गउआ के मेहरारुआ रहनी, अपने बिटिया बेटवा के, अपने लइका परानी के गलती माने खातिर तैयार नाई होतीनी। ए हमार बड़की जीजी, हम चलत बाटी ललका बहिनी, तोहर लोगन तो खुदही न बोली बोली पेट भरी देहला, ना तो खाना पूछे के, ना ही पानी पूछे के, खाली ये दखिनहा अठी बात सुननी सही बाय। हाँ, तोहर लोगन के ढेर पहिले से पता रहले, तोहर लोगन के आकाशवाणी होले, हम तो नाई कुछ जानी पाइत, हमें नाई पता चलती। अब हमार बड़की जीजी हमरे कलुआ के एतनो टेस्ट नाई खराब बा कि ओकरे नाई माई नाई दादा ओई करौछी के बियाह के ना ले आई। ए हमार बड़की जीजी, चलत बाटी, तोहर लोगन बैठ के मीटिंग कर ले, हमें सोरा काम बाटे, अबे सोरा काम छोड़ के आल बाटी आपन। ए दखिनैया, देख गुस्सा के मारे छनछनाई के मती भागू हमरे दुआरवा पे, जनली? हम नाई गल हनी देखे, जौन सुननी में पूछ ले हनी निये, नाई जब बात रहे ते, त का बताई देती कि नाई ऐसन कौनो बात बा हमार बड़की जीजी, त का झगड़ा करे लगली। ए हमार दखिनो जीजी, पूछ लेहनी, गलती होइ गइल, का करी, अपने कलुआ से उतना हमने प्यार मोहब्बत करीला, तीनों जन का एक ठे लाडला नोखरे के लड़िका बाटे, तो बतावा वही के नाते पूछ लेले दखिनो जीजी, कहीं कौनो गलत कदम न उठाए ले कलुआ, बाद में बहुत पछतावा होए। फिर नानी, फिर नानी, फिर बोललू, फिर भतार काटी बोललू, मने कलुआ हमार केहू के मर्डर खून करे जाता बाय, कई लेई, कई लेई बियाह गवना, आजकल सबका बियाह गवना होता बाय, कम खर्चा में कई लेई। अब तोहर लोगन के बात तो हमार खुद ही न मन करत बाय, जो कलुआ कौनो के भगाए के लिए हम तोके सपोर्ट करबे। हाँ, नहीं ते, मने रोज रोज अपने कलुआ खातिर लड़की देखत बाटी, उहे अकेला नहीं तोहर लोगन के साथे में लिया जात बाटी, तब हमरे कलुआ के ऊपर सब जने लक्षण लगावत बाटा। बड़की अम्मा, ए ललका चाची, ए हमरे अम्मा, लेवा लोगन कलसा वलसा धरा, आरती थरिया उतारी के लेवा, हाय देखा तो नौकी बहुरिया के। का रे दखिनैया, ई कलुआ है ने कि हमने देखिया धोखा खाती बाय। अब कलुआ त ऐसन काम कई नाई सकत, एतना गाँव मनई बाय, मुड़ी नीचे कई के चलल, एको लड़किन की नाई ताकत निहारत। तोरे कहना मोरा है नहीं दखिनैया कि हमार कलुआ एतना सीधा साधा बा। का दाई हम ललका दर जावते रह गई, ले अब भोगा भुगता। का रे कलुआ करौछवा, तोके नरैनी माई उठा ले जाए। आई बता त का कइले है? तोके बियाह करे के रहल, तनी रुक गइल होते, अषाढ़वा में नाई बियाह शादी कर ले होते, अषाढ़े में कहाँ बियाह शादी होला? ए ललका चाची, प्यार वाली नाई देखत अषाढ़ सावन भादो, जब होई गइल तब शादी बियाह कर लिया, ये कई के लिए आवत बाटी मंदिरे मन से। ए ललका चाची, बड़की अम्मा, तोहर लोगन बहुत नीक नीक गाना गावल, तनी गा देता हमरे दुल्हनिया खातिर ने। जनती बाटू आइल बा दूसरे के घर का, तनी जरा कर हुटकी गाय देवा लोगन, मन मनसायन रही। मुबारक हो तुमको ये शादी तुम्हारी, सदा खुश रहो कल्लू, दुआ है हमारी। मुबारक हो तुमको ये शादी तुम्हारी, सदा खुश रहो कल्लू, दुआ है हमारी। ए दखिनहिया, अब निकार गना बंदूकिया दाग दे उड़ाई दे, कहली त हमार बेटवा यह गो कई दे, हम यह गो कई देबे। देखली ने, गाय भर का मने झूठे कहता है ने, जौन काना फूसी होला ना, उ सहिए रहाला। का रे मोटकी भैंसिया भतार काटी ललकी, बताओ हमार बेटवा आयल बा बियाह कई के भाग के, तो तोहर लोगन नानी लोगन गाना बजाना सूझत बाय, गावती बाटू। हमसे पूछा हमार बड़की जिज्जी ललका बहिनी, हमार केतना देनी लेनी चली गईली। कम से कम 1.5 लाख तिलक बरच्छा मिलल होत, एक ठी अपाची बुलेट गाड़ी मिलल होत, चैन अंगूठी मिलल होत, हमार बड़की जिज्जी कुल पानी में मिराई देहले कलुआ। का रे अम्मा पानी में राई देहनी? आई के तोके सुख देई, बनाई खियाई, तोर गोड़ दबाई, हमहू के खाना बनाई के देई। का करी अम्मा, कहनी तोरे दुई रोटी ठेकान कई देई, ये बुढ़ापा पे बनावती खाते बाटी। मार दे मम्मी जी, तू अगर हमें मारी सुकून मिले, तो मार दे, का करी मम्मी, हमें प्यार होई गया, हमन के बगैर नाई जी पाई, तब भाग के शादी करे के पड़ल। और ऐसे हमारे मम्मी की खरमास मन मात पता न का निकल लगत बाय। ए कलुआ, जैसे ही करौछी के लइके आयल बाटे, वैसे दबा पाँव लइके निकर जो। हमें अपने घर में घुसा नाई देबे, चाहे तनिन का हम दुनहुन के अर्थी उठवाई देबे, त हमरे सारा अरमान पे ठेस पहुँचौले बाटे, हमें बहुत तगड़ा घाव दिए बाटे। केतना हमें अरमान सजवले रहनी तोरे बियाहे में कि नाचब गायब, ऐसी रहब वैसी रहब, त हमरे सारा अरमान पे पानी में रह देहले। ए अम्मा, चिंता मत कर, कमात बहुत कुछ ले दे जाई। तोके गाड़िया चाहे, अंगूठिया चाहे, पैसवन चाहे, कुल हमारी अम्मा हम तोके देबे। तो चिंता मत कर, बिल्कुल चिंता मत करो। जैसे हम तब रहनी वैसे अबो रहबे करे अइले के बादो। कुहू हमार बड़की जीजी, दखिनो जीजी, कबे अपने बेटउआ के अपने पढ़ाई करते नहीं, मोर बेटउआ या गो, मोर बेटउआ या गो बाहरे पढ़त बाय। का बाहरे से पढ़त पढ़त बाहरी लड़की लिया आला बाय? ए ललका चाची, थोड़ी जबनिया संभाल के बोलिया। अरे बाहरी नाई बाटिन, हमार घरवाली बाटिन है, जन हुटा हमारी अम्मा बाटिन, उनकर पतोह बाय। निकल ले। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हाँ दोस्तों, हमारे वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।